अरे मोरी बहिनी, पूरी रतिया सोए नाय पाए। जैसे रच के हवा तेज होए, लाइटिया कट जाए। जैसे बोरिया बिस्तरवा उठाए के लेके चली छता पे, चले लड़कन बच्चन के लेके बिछाई, तैसे जौन बा पानी बरसे लागे। निचवा उतर के आई, इतना हौल फूके, मच्छर चिचोर ले जाए, तब तक पनिया बंद हो जाए, फिर छता पे लेके जाई, फिर तब से भरे में दऊ आन्ही पानी लेके उड़ाई के चलावत रहन। फिर भाग के निचवा आए, पूरी रात इहै आवाजाही आवाजाही करे है। नींद नाय भइल जान ला, नींद पूरी नाय भइल, मूड़ कपार उड़ा जात बा, बथान जात बा, का करी? हाँ, औ लाइट के बिल में रच्चो कमी न होई पाए, भले लाइट न रहे। गउँवा में त इहै अगिया लाग बा, रच के हवा चली कि हरहराए के लाइटिये काट दे। अब एक दाईं के काटे, जान लगे 4 दिन बाद लौटे, 4 दिन बाद लौटे। गर्मी में एस बेहाल भा बाटी, एस बेहाल भा बाटी। ऊपर से जौन घरे वाले सब बाटेन है, इनका सबे के ओथा में दू ठी बुनी नाय परी कि पकौड़ी चाहे, पकौड़ी कचौड़ी कुल खाए के चाहे, आग लगी बा पेटे में, डाढ़ा फूटे। गर्मी के मारी हमार जीव चला जात बा। इनका सब पकौड़ी और कचौड़ी खाए के चाहे। एस जेरा आजित आइ गो, एस जेरा आजित आइ बा कि मना कहत कतौ चला जा, लेकिन कतौ ठिकाना नाय बे। केहू नातौ बात ऐसे आगे लागे बाटे, केहू बोलौतौ नाय कि कतौ चली जाए, रच के जीव बच जाए। अरे राम हो राम राम, जवन गर्मी, जवन गर्मी।